हमरे घर के पतोहन का हम काव बताई, खाना दई के चली जइहैं, पानी लइहैं बाद में देबै। चाहे अटक जा मरिन जाई, के जाना, सोचते हुए बुढ़िया मरि जा छुट्टी मिले। आइ गयू, जब तहार वसरी रहा था हमा खाना देवे, तो तू खाना धइ के चली जाबू, पानी नाहीं देबू। बलुक हमरे कुल ललकी दखिनहिया आई, उन्हने तौ डेरात ही। तू अभी पूना से आयु ना? अरे तो का भय अम्मा, पूना से आई तो कहूँ आपन उ भुलाई गई? हमहूँ गौंए गढ़ी के बिटिया रहन, अब मर्द के साथे चली गए नौकरी पर तो बड़की शहर वाली बन जाई? दुनिया में मेहरारू जात ही मर्द के साथे। हे अम्मा, एक बात कही? कवन बात कहबे हो तू? जब हमरे लगे अइबू तो एक बात कही, एक बात कही, न जनी तोहरे लगे केतना बात रहत है। लाओ पनिया दियो। दे दिहन अम्मा। अच्छा आपन बतिया बताओ, ओकरे बाद तू डोलो यहाँ से, हम खाई। खात का हमरे लगे को खड़ा रहत तो हमरे कौर नाहीं धसत। अच्छा अम्मा ठीक है। अम्मा यह कही था ना कि देखो, हम अपने नैहरे में जब कुंवार रहन, ब्याह नाहीं भय रहा, हम पढ़े लिखे में बड़ी तेज रहन। अब अम्मा हमार पढ़े लिखे के बड़ा मन कहत रहा, हमरे बड़ा हियारी है, जौन एक दाईं सुन लियो भुलाए नाहीं। और जैसे बीए करन तैसे दादा माई ब्याह कर दीन। हाँ तो का चाहत हो? अम्मा यह चाहित है कि हम और आगे पढ़ाई दियो। तब पढ़ के का तू बनबू दादा, कुछ नौकरी उकरी तू करबे हो का? अबहीं अंडर मा हइये ना हो, नौकरी कर लेबू तब तो और ना अंडर मा रहबू। दुई कौर बना खवावत हो, भुलाए जाबू। अच्छा अम्मा ये देख लो कि पूना 6-7 साल मर्द के साथे रहन, ठीक है? अब गाँव हम आयन है, अब भाषा हम आपन नाहीं भुलानन गाँव के, तो हम नौकरी पाए के अपन परिवार भुलाए जाब? हम ई कुल में ना है अम्मा, हमें पढ़वाए दो आगे। हमार कुछ सहेली और सखी अइसन रही कि जे अपने ससुरे जा जा आधा पढ़ाई पूरा किही, अपने मर्दे के बल पर रही हुआँ पूना, तब ना आई तू पढ़ी लिख पाए वहीं। अब तू गउँवा पाए तोहरे पढ़ासी लाग गई, कुल काम चोर पतोहन का काम हो, सोचत ही किताब लिहे बैठी रह, काम ना करे के पड़े। अरे अम्मा, उ कुल हमरे तनिको दिमाग में नाई है, हम काम धाम पूरा रपा रप कई के पढ़बै, केहू के सहारे नाई रहब। अरे तू वही बड़की मोटकी पतोहिया का और ललकी दखिनहिया पछुआ कुलिन के करेजा नोचबू, उन्हने करिहें घूम घूम काम। और तहार हर घड़ी बहाना रही, जाई था पढ़े, जाई था पढ़े। अरे अम्मा, खाली बस हम तैयारिया कैली, हमें तैयारिया करा दो, हम घर से पढ़ लेब, कहियो कहियो जाब। हे अम्मा सुनो ही, हम महीने में खाली 2 दिन जाल करब, बाकी हम सारा काम कई के अब बैठ जाल करब किताब लेके। हमें अम्मा बहुत जुनून रहा, बहुत शौक रहा। बियाहवा होइ गया ना, हम बड़ी ब्रिलियंट रहन, गाँव में बिटिया रहन, हमें कोचिंग कोचिंग का कामे नहीं रहा, हमरे पप्पा बहुत खुश रहा। हम हाँ हाँ नाहीं भरी पाइब, जाओ अपने भतारे से पूछ लियो। तोहरे लोग अपने मन का हो, बियाह गौन होइगा, करत खात नाहीं, नौकरी आसी गई। जाओ पूछो, इजाजत दें तो पढ़ो, एको रुपया हमें थोड़ो न देखा है, दिहे लिहे नहीं, पढ़ावे तुहाँ। अच्छा ठीक है अम्मा, जौन कुछ घटी मांगे हो, इतने कह दिहु अम्मा, हमरे लिए बहुत हवन ना तो हम पटाइन लेब। हाँ, पटाइन लेब। बूढ़ तो कहूँ राम राम जपत है, पढ़ासी गई, आगे का पढ़ाई पूरा करी हम। अपने नैहर के महतारी वापस ना कह पावत ही फार्म भराई दियो। यह देखो, दाल भात तरकारी लाग दई गई, रोटी बनाओ ना कहो। न जानी केतना भतही ही हमार पतोहिए कुल मिली, कुल वैसे ही। लाओ दादा, पुरुब माथ घूम गन, जौन हाथ तौन साथ है खाई ली। ए, यह देखो, जौने चीज का डर रहा, वह होइ गए। साइकिल में हवा नाई है। हमरे भाई लोग का आदत बहुत खराब है। ई का भाई, ई तो हम साइकिलिया लेके जाबे रहनी तो पंचर देखात है। का खरहरी भैया, मने दिन भर चलावा लो तू साइकिल और हवा भराव नाव नाई ले तो अंचर पंचर ना है, एकर हवैया निकल गया है। हवैया हइये ना है, निकल का होगा है। ला, ला, वैसे ठढ़िया देत हो सब है। उहे मेर निरहू भैया, उहे मेर सुखिया भैया, वैसे तू हो, सब है वैसा हो। अरे उ दखिनहंग मरद झिंगुर लइके गए रहे। झिंगुर भैया तो और हलबी हाँ। उनके से कामचोर मनई देखबन कि चार पंप कहूँ लइके मार दिया कर तो कोनो बगत होइ जाई। रहाई दियो, हम जात है केहू मंगनी मांग ले, रोज हवैये कम रहत है। यह अपना चला गए गाँव में घर दुआरिया के मंगनी मांगे, हम कैसे मांगे जाई? हवा भराव नाव ना लियो कहो जने, एनहू कम्मा ना आई हैं। हे, हे, का करिया उठिया करे नहीं हो रहा, तनी हरिया देखो। यह अगलू में हवा ना आई है, कवन सलाह घटा है, काव कहबे हू तू, तोहरो सुन ली। भला भाई साइकिल में हवा ना है तो हमसे का टेढ़ बोलत हो? सुनो ई, कही था ना कि बीए कह के तोहरे घरे चली आ रहन, हमें आगे पढ़ाई देते तो बड़ा अच्छा रहा। यार अब का करबू पढ़ी वढ़ी के? आधा पढ़ाई अपने नैहरे करे रहो, आधा ससुरे में करबू। अब होई भाई, माजो सैतो बनाओ खियाओ, बस। मने हमरे ललका भौजी, दखिनहा भौजी, पछुआहा भौजी, चौर मुसुक्कन भौजी, इनके लोग ऐसे ठान लेती तो पढ़ाई लगती तोहरे घर। उनके लोग जब नील रही घरे से अपने नैहरवे से, एक अक्षर ना आवे जाए ना, काका काका तक ना जानती, तो उनके लोग के दांत हमसे भिड़ा दियो, हम बीए कई का है। हमार ग्रेजुएशन कंप्लीट, हम बीएससी करा चाहत रहन, हम कहाँ पढ़े दीन, हमरे घर वाले तुरंत बियाह तय कई दीन। पहले जमाना के मनई जनते हो, इतना नाई सोचिन कि तेज तर्राक ब्रिलियंट बिटिया ही तो बेचारी पढ़ाई दी। जब बिटिया उटिया तेज रहे तो बाप महतारी के पढ़ावे के चाही और ई सोचे के चाही कि नौकरिया पा जात तो नीक रहा और अच्छा बियाह मिलत। अरे तो मने तू नौकरिया पा जाती तो तहार हमरे घर में बियाह करता तहार माई दादा कि कहूँ नौकरिया है ता? नीका है नाई पाए रहू, ना हमें मिलबे ना करती। सुनो, ई मजाक ना बनाओ। जाओ यार, घर के गार्जियन अम्मा से पूछो हमरे। अम्मा से पूछा, अम्मा कहा थी कि जाओ अपने भतारे से पूछो। सही यार, ऐसा अम्मा कही दी? हाँ, कही हाँ। तब का करे, दिल छोट करे थी, तहार मन कहा था तो चलो फार्म वार्म भराई दी, का करा चाहती हो? हाँ? बीए के बाद बीएड कराई दियो और कोनो वैकेंसी निकले, बस टेट सीटेट कंप्लीट करके टीचर हो जाई। एक ठो सुपर टेट होत है, उहो निकाल लेब, हमरे दाएं बाएं हाथ का खेल है। हमार ई स्टडी में बड़ा इंटरेस्ट है। 7 साल हुआँ पूनम हमरे साथे बैठी रही, तब तोहरे जुनून नाई जागा रहा, तोहरे पढ़ाई के जुनून जागा है। अच्छा, जब तोहार मन कहत है, तो चलो एडमिशन कराइ दीत है। हाँ, कराइ देउ। अब अम्मा कहत रही कि रोज रोज जाबू हई हऊ, काम धाम नाई करबू, लेकिन हम जानत हो शिकायत का मौका नाई देब, हम कुल कमवा उमवा कइ लेबे। और का बोला, यहीं से हफ्ता में दुई दाईं जाल करब तो ठीक रही। हफ्ता में दुई दाईं तो ज्यादा होइ गए। अरे महीनों में दुई दाईं जाल करब और का, नोट्स वोट्स बनाए रहा करब। जितना घर से अच्छी तैयारी होइ पाई उतना कॉलेज वाले से नाई होइ पावत। अरे अच्छा, अभी जाए दो, हवा ववा भरावे दियो, तोहार मन है तो तू पढ़ो। बहुत खुश भएन। हे अम्मा, उनका बीएड में एडमिशन कराइ दिहन है रे। देख अम्मा, पाँचों अंगुरिया बराबर नाई होत कि कुल पतोहिया एक्कै मेर हुआ। अरे तो बाबू कहाँ कुछ कहित है, तोर पढ़ा लिखा चाहती बा, नौकरी करा चाहती तो पढ़ाओ लिखाओ कराओ, हम्मा का। ठीक, अम्मा तो इहे सोचेन कि लाओ अम्मा से बताइ दी कि एडमिशन होइ गए। तही जरूर आए रहे बतावे। अरे मेहरारू नौकरी करवाओ चाहे मोड़े बैठाओ, हम्मा का, हमार तो बीत बिताइ गा है। अगर यार, सोचे रहन तुम्हें चौराहा तक छोड़ दी, अब साइकिल में हवा हइये नाई है। हम्मा लागत है वो पंचर होइ गया, कहाँ से भराव के बादो नाई टिका। अरे देवरू। हाँ बड़की भौजी। ये आज ऐसे जात ही का? ऐसे रोज जइहैं? नाही जिज्जी, आज पहिला दिन हुआ, तो सोची थे सथवा वहाँ तक चला चला, तो ये हमें साइकिल से ही चौराहे तक छोड़बे रहे। देखत है दखिनहिया, कैसे मेहरारू नचावत हैं। नौकरी करवइहैं। 7 साल तक पूना परी नहीं तब नाई पढ़ी, अब चली ही नौकरी करे। सुन, हमरे लोग जौन करे के होई वतने करा जाए, इनका काम कुल छोड़ दिया जाए, अपन इहाँ करिहैं। और का, खाना पानी बना खावा, चिकन करे रहो, हमें अपन जुठा बर्तन वर्तन खाँची धरे रहो, माजा। तब और का, बिहान का नौकरी चाकरी पाइ जइहैं, हमने का ताना मरिहैं। ओ, ताना कहते जिज्जी के भाव नाई मिली। कहो देवरानी, ई कमवा धमवा निपटाए हो कि कुल छोड़े छाड़े जात हो? हम कुल कइ लिहे है जिज्जी। अम्मा, बप्पा, नंदी लोग जौन कुल खाए वाए रही, सारा बर्तन वर्तन धोए के किचन में गन सेट कइ दिहन। कमवा धाम कुल निपटाए ही रे। अरे बिहान से देर तक हमरे लोग सूता जाई, देखा जाई केतना अकेला कई का टाइम से पहुँच पाई। टाइम से तो नहीं पहुँचे दिया जाई। ए हाँ रे दखिनहिया, जब टाइम से पहुँचे है नहीं, बस मास्टर ने निकाल दिया। हाँ। चलो नाई लेट होइ जाब। ऐसन करो ना, चलो पैदल चली। और सुनो, आज हमार पहिला दिन हुआ, हमें यहीं तक ना छोड़ो, वहाँ तक चलो हमरे साथे। तू जानत हो कि हम कितनी संस्कारी है, बिना मर्दे कहूँ एक परग ना डोलित। जहाँ कहूँ जाइत अपने मर्द के साथे जाइत, साथे आइत है। अकेल ना हम कब्बो कहूँ गा है ना जाब, और ना कहूँ मोटरसाइकिल बाज तक बैठेन बिना अपने मर्दे के सिवाय। अरे अच्छा चलो तब, चलो, चलो ना, चलो ना हो केहू मोटरसाइकिल ये मांग लीत है। मांग ले तो और अच्छा है। पढ़ी लिखी है, विचार है, वैसे ना उड़ित है, जहाँ कहूँ उड़ित है अपने मर्द के साथे, केहू भतारे के नाई। देखिए दखिनहिया। हाँ दादा रे, भौवा नाई मिला था, परस टांगे बड़ी। जैसे कहे है, वैसे बता दिया ललकी वलकी का। और का जिज्जी कौनो इनका नौकर होई? तब का जान जान कुल कमवा आधा पिछाड़े रहा जाए, अपन करे मरे देखी कितना चाहिए टाइम से। आओ चली। चलो जिज्जी, अब वैसे कुल जुठा उठा खवा हवा के लड़कन का धरे रहा बटोरे बटोरे आई, हाँ। खसना है। ए जिज्जी, आधा से ज्यादा डब्बा डुब्बी यार वार कइ दिहन, अब घंटा भर हेरी हाँ। अरे हमार कुल देवरनी हमहू से होशियार ही, नीक करे। अरे हमारे जिज्जी, आज बाथरूमवा में हली गए हम, अब घंटा भर पट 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 पीटे पल्लवा। अब जान बूझ के नाई खोलत रहन, कहन, "अरे दादा रुकी जाओ, पेटवा कंछत है।" तो ई बाथरूमवा में का करत हर पेट कंछत रहा? अरे उ बाथरूम में निकल गए जिज्जी मुँह से। उ लैटरिनवा रूमवा। तब यस कहो, हम तो कही कि नहाए वालन तहार पेट कंछत रहा। ए जिज्जी, कहो तो एक आध घंटा कति गैसवा खोल दिया करी, उड़ी जाए आधा। कि जौने जब चूल्ही बनावे खाना, तब देखी कैसे जाए पइहें जौन जात ही बड़ा कौन का करे ईटिंग मीटिंग। अरे बउरही, अबहीं कहाँ ईटिंग मीटिंग करत ही रे, कोनो नौकरी पाई गई कि रोजा ईटिंग मीटिंग में जाए कर है। अबहीं तो हौ का बोले रे, कौन का बोले, बीएड करत ही। यह कइली हैं तब कहत मास्टराइन हो जाई हैं। यह मोरी मैया बड़की मैडम बन जाई हैं। हाँ चल भाग चल, ज्यादा देर तक यहाँ ना खड़ी रहो, नहीं तो जानत है। अरे अम्मा, अम्मा सक्काए जाई हैं कि इन्हीं लोग डब्बा डुब्बी हर बार कइ दिहे हैं। हाँ जिज्जी, सक्के दायरा में ना आवे नहीं, तब और का। चल दखिनहिया, आओ जिज्जी, अब तो काम बने न गा है। हे अम्मा, हे, हे अम्मा, सुतत हो का? मने अखिया खोल के का सुतत है, कहो, का आहियो? अरे अम्मा, का आगा है? पढ़ावत ही लिखावत ही वन्हा, अब गाँव समाज का कहत है का ना जान पायो? हम कुछ समझित ना है तोहरन का। अरे अम्मा, गउँवा मनइये ताना मारत है, कहत है कि इनके घर का मनई पतोहन का इतना बढ़ाई देत है, हमरो लोग का पतोह कल का कहे लगे, "हम्मा पढ़ाओ, हम्मा पढ़ाओ।" तब का, कल हियाँ खूंटी बहू हमसे मिली दादा, कहत ही कि हमार पतोहिया जब से सुनिस कि तोहरे घर में एक जनी फिन से पढ़े लागी, कहत ही, "आधा पढ़ाई नैहरे कइ का है, आधा ससुरे में पढ़ाओ।" अम्मा होई नीक नाय करत ही जौन नवा नवा रिकित निकरवावत हू घर में। अरे तोहरे भाग जाओ हमरे लगस, कचवाओ ना, कुल मिली बताइ देत हई, हम कुछ नाय रिकित निकारेन है, हम तो वैसे वका दुनिया भर बोले रहन। हमें खुदे देख देख कुल पित को अफवाह था, ई कुल जालवन के। अब जब लिखाइ लिहे ही ना आओ, तो अपन कइ लेवे दियो जौन कानी का इम्तिहान फिम्तिहान बोले दिए जात ही। तो के रोकत है? मने अब रोको ही तो आए हो, सब जनी एक ओर से खड़ी हो। एकर मतलब अम्मा कि गाँव गढ़ी में जौन कुछ सुने रही तुहें बताइ दी तो बड़ा बियाजा है। गाँव गढ़ी मेहरारू काव कहत ही, काव नाई कहत ही, एक काने सुन लियो, एक काने निकार दियो। अगर हमहूँ तनिको हो जो पढ़े होइत अपने नैहरे, तब आइके ससुरे में हमहूँ नाव वाव लिखा लेत। तब का करे पछताती हौ? जय जनी है ठाड़ी हो तय के काला अच्छर भैंस बरोबर है, तब आने के देख के का जई जाती हो? तोहरे लोग लायक नाई हियो, तब आने के देख के जरौ ना। वह पढ़े लिखे ही, तब आने देख के जरबू। ए बाऊ, भाग चलो यहाँ से, अम्मा वो नहीं वाली करत ही। चलो जीजी, सही कहत ही दखिनहिया। आओ, हमरे लोग वह कुल जौन गुण अपनावा गए, वो सबसे अच्छा है। अब देख लियो सब है अपने आँखी, हमार करेजा कुल आग नोचत ही। हाँ, हो लियो, जान परत है कि हम सिखाए पढ़ाए दिए ना पढ़ो तू। हम तो वैसे टेंशन में मरी जाई थे जब से ऊपर टांग टांग जाती। संविधान कौन बनाया था? विश्व की सबसे बड़ी झील कहाँ है? ओ देखो जीजी, धनसिपान कौन बनाया था? अभी कुल जाने बिना कौन जरूरी है? अरे केउ बनइले रहा होई धनसिपान? संविधान। अरे तो चाहे जे बनाए रहा हो संविधान, तुहें कौन फिकिर परा है? अपन करो खाओ, जान के का करबू? हमरे समझ में नाई आवत है एक बात कि जहाँ कहूँ हम पढ़े के डेरा बनाइत है, तहाँ पहुँच जात ही हमरे जेठान देवरान सब है। संयुक्त राज्य अमेरिका की स्थापना कब हुई थी? एकर आंसर लो, तीन पेज और पलटी। का हो देवरानी, तू तो जानी जान मुसीबत मोल लिहे हो। हाँ दादा, झूठे खून जारत ही। कान का संयुक्त राज्य अमेरिका का स्थापना किया करे रहा? जब नाई जानत हो तो ज्यादा परेशान ना हो। काहे नाई जानित है? कह दो तब स्कूलिया में जाके लड़कन का क, ख, ग, घ, गिनती, पहाड़ा कुल पढ़ाए ले जाब। बस उहे भर तो, ओसे आगे और ना कुछ पढ़ा पैबू। वतना तो कक्षा 1 से 2 तक का अंगूठा टेको मनई पढ़ाई ली हैं। तो उहे जान लियो, उतना तो हम रटे है छोटवार लड़कन का पढ़ावे भरे। वह पढ़ैया, यह पढ़ैया में अंतर है। गौवा भरे में हेर डारो तो बहुत मेहरारू क, ख, ग, घ पढ़ावे जानत ही लड़कन का। और कुछ पूछ लो ओसे आगे, अब 10 ठो वैज्ञानिक का नाम तो नाई बता पइहैं कि के रहे। और किताब पढ़े कह दो भर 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 भर, जैसे हम पढ़ी थे तो पढ़ नाई पइहैं केउ जनी। या जीजी, ये नाई जानत ही कि इनका टाइम बर्बाद करा जाता है, जान जान हमरे लोग नहीं। हाँ, अरे जा, जा, त अपने जगह ये ठाड़ हो, जहाँ ठाड़ रहे जा। एक तो हमरे समझ में नाई आवत है कि जौन ही कमरा में हम जाई थे कि छकाक लाओ पढ़ी, अपन हीठा यहीं जमाई ली, यहाँ केउ आवे ना, तो हैं आप लोग पहुँच जात हो। अब यह कोठरी में कब्बो केउ घुसत नाई रहा, बहारेन, झाड़ू लगाएन, जाला झारेन, बिस्तरा बिछाएन, तकिया लगाएन के वहीं पढ़ा करब। बड़की जीजी पहले में आके सूते लागी। आ दादा, तनी भर वल्ला बैठ जाई थे दिन मा। तुहें वही ओसरवा वाले अगवा कमरा में पढ़े के चाही जब पढ़ते हो। मने अगवा वाले ओसरवा में पढ़ पाए, वहीं बूढ़ा बुढ़ऊ कान का देश जवार भरे बात लेके बैठा रहला, बतुआला दिन भर। वहीं डिस्टर्ब नाई हुआ, एक बगार लड़के घर का कचर कचर मचाए रहा था, खेलत था। न जानी केतना पैदा कइके सब छोड़लो रहा था। एक ठो दुई ठो से नाई पेट भरत है, तीन चार जरूर चाहिए सबका। ए भाई, केहू के लड़का ना कर रहा हो, जानियो, केहू के खर्चा तू नाई देखत हो। हाँ दादा, जेका ऊपर वाले दिहे ते ही पाई, जेका नाई दिहे ते का पाई। नाई, हमें तोहरे लोग पहुँच नाई है, एक से दुई, दुई से ज्यादा नाई। जब ना पैदा करी तो कहिया ऊपर वाले देते नाई हैं। तोहरे लोग के ऊपर खुश है नहीं कि दिया था। हे तू देवरान, बहुत दादा तहार गाला बढ़ा है, तुर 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 करे रहत हो। हमें तो लागत है इनके लोग जान जान हमें डिस्टर्ब करत हैं और कुछ नहीं। समझदारी से काम ली, हम अपने घुसुक दिया से। अब हमार एग्जाम कुछ दिन और रह गया है, सुपर टेट का तैयारी हम करी थे। यह कमरा में बड़ा लाइट जलवाए रहन कि रोशनी रहे बढ़िया पढ़ी, और जानत हो हमार आँख कमजोर है और कुल कमरा का लाइट पता ही नहीं चलत है, कान को में डुगुर डुगुर जलत है। ई कवन इम्तिहान बोला दादा? यह तो लास्ट है, एक बात फैसला हो जाई कि नौकरी पाइब कि माँ सहित के सबके घर के मेहरारून घर बैठ के खाना बनाइब। जाइत है बाबू, यहाँ से घुसुक जाब, हम अपन नुकसान नाई करब, जाइत है छत के सीढ़ी बैठ के पढ़ लिया। का खा का खा जानत ही तो जान परत कि पढ़ाए ले जइहाँ लड़कन। वह का खा का खा जरूरी है, वैसे ज्यादा और कोनो जानकारी ना है, जब पूछो कुछ तो बता ना है यहाँ पर। जे कहें कि स्कूलों में खाली का खा का खा पढ़ाया जाता है, तेका दे दिए चाहे किताब, कह दे चाहे पढ़ के दिखाओ, कठिन कठिन शब्द पूछे और ना बताए पावे, बस वही थप्पड़ियाई दे। या मोरी मैया रे, वो देखो जेठी, अरे खट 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 सीढ़िया चढ़त ही। मर जाया सब, बड़ा गुस्सा है इनके। जौने गुण लगावा जात है रे दखिनहिया, तौने गुना फेल हो जात है रे। आ जीजी, हमें तो लागत है मार ले जाई। पाई के रही नुक्करी। आ दादा, नुक्करी तो नुक्करी कहाँ मिलत है फ्री में केहू के? अरे के हमरे लोग का कुल सुना गई इतना इतना बात नहीं। आ, वही जीजी सुनावे दियो। काने सुनाओ या काने डरियाई दियो। अच्छा सुन, अब आगे के सोच, आगे का करे खाए। आओ चली जीजी, ऐसे निकल के हवा बयार खावा जा छत पर। चल, चल, चल। का होई रे ललकी दखिनहिया, कौनो चहुआ नाय चलत है रे? अरे हमारे जीजी, अरे दादा एकदम राकस ही राकस, पूरी रतिया पढ़िस। अरे जीजी, हमरे लोग देखो बना खा के सोए जावा जात है, हवा नाय रहत है। हाँ दादा, और उनके कौनो असरन है, 2-2 बजे रात तक पढ़त ही। ना जानी का जीजी, वही किताबिया मन मिलत है, मुड़ो ना धइलेत की पिराए। अरे तो देखती हूँ नहीं, छटैया से पढ़ावत रहे माई दादा, अब आँखी में चश्मा लाग गया। अब जब अखिया छटैया से फोरे रही पढ़ी पढ़ी, तब अगवा चली के चश्मा लाग। अरे दादा, बड़ा मनई, तऊ बड़ा मनई। या जीजी, कौनो दूसर गुण लगाओ, ये इम्तिहान देवे जावे ना पावे। तब और का जीजी, अरे नौकरी चाकरी पा जाइए ना, तो घरा भर वनही वाली करिहाँ, हमरे लोग के कौनो कदर ना रही, चाहे देख लिहो। अरे तो हमन के कौन कदर रही बहुरहिया, खाली काका काका जाना जात है, वो काम भरे। अब तो दादा कठिन कठिन अक्षर पढ़ी ले जाती किताबी, हमरे पढ़ी पाइबे? हे जीजी, आओ चलो ना, यहाँ अंगना उंगना में ठाड़ होई के नाई ठिकात है, नाई तो कोठा वोठा पहिया के चढ़ा हुआ तो बानक लिए। आओ चली वहीं बाहर में बगियो कलंगिया, चलो वहीं कौनो सलाह कराओ, ये जाए ना पावे, इनके देर होई जाए इम्तिहान देवे। सही कहे। अच्छा चल वहीं कौनो जुगाड़ लगावा जाए, चल। आओ कुल मिली। हाँ, हाँ, जीजी, आई थे। अब बताओ, हम इम्तिहान देवे जाए, हमार वैसे देर होत हो, जिज्जी फरमाइश कइ दिहीं चाय बनाई दियो। का करी, घर का बड़ी बड़कवा जेठानी हुआ, बात माने के परा। अब अंगूठा देखा के चल दी, तब नाई ठीक है। सोचे रहन 1 घंटा पहिले पहुँच जा परीक्षा केंद्र पर, थोड़ा मूड फ्रेश रही। अब जैसे पहुँचब तैसे घुस के पेपर देवे लागब, आधो घंटा के रेस्ट नाई करे पइबे। अरे खूब बढ़िया खौलाए देर तक देवरानी, हम्मे ई खपच्छे पकावल खौलावल और ढेर कुल चाय पत्ती डाल के कड़िक कड़िक चाय बहुत पसंद है। हाँ, हाँ, वैसे बनाए थे जैसे आपका पसंद है। ऊ ना हुए तो दो ठो पपड़ो भूज देती हूँ, तनिक एक कप चाय अम्मो क दइया, एक बाहर में बैठी पी लेती। अब जीजी लेट होइ जाई, पापड़ ना तलाओ, मान जाओ। चाय के लिए अमलियान रही, चाय बनाए दिहन। आज हमार पेपर है, 1 घंटा पहिले पहुँचबे रहन, 1 घंटा ना सही तो कम से कम आधे घंटा पहिले पहुँच जाई। परीक्षा केंद्र पर पहिले पहुँच जाए के चाहिए। अब कौनो अड़चन आई जाए, मंगनी बाइक मांगे हैं, का पता पंचर होइ जाए, हवाइये निकल जाए, कौनो चीज होइ जाए खतरा, तो कम से कम इतना टाइम होए के चाहिए कि गाड़ी घोड़ा राही में आदमी बनवा सके। वह तो हम चाहित है कि इम्तिहान न देवे पावे। अरे तो 1 घंटा पहिले का करबो पहुँच के, हुआँ जाए नाई न मटक्का थोड़ा ना केहू से लड़ावे खाए। ऐसन जाए के चाही कि जुरतीन घंटी लागे, बस फट से कोठरी में घुसरी का अपन इम्तिहान दियो। हम का करे केहू से नैन मटक्का लड़ाई, हीरो ऐस हमार मर्द हैं, कहूँ बूढ़ पा है? इतनी अच्छी हमार जोड़ी है, वैसे सब नजर आवत है। जे भकचुम्मा ऐस मर्द पाए हुआ ते दूसरे के निहारा, हम नाई भकचुम्मा पा है। अरे तू चैया पकाए दियो, पपड़वा दो ठो तर दियो, वही नाई तहार कुल देर होइ जाई। बताओ, लेहा लिहा हुआ देवरान जेठान, केहू आगे बढ़े तो नाई देख सजात ही। बहुत बिरड़े होत ही जनिक पावत होइहैं। इनो लोग पी लिया जाए, काहे से कि थोड़े एक्स्ट्रा डाल दिया रहन कि का पता इन्हों दोनों जनी आपके लगा बैठ जाए। अरे तो होल लो, मने हम भला देवरानियन का दिहा अकेले पी लिया बा, कैसे तू सोच लिहो? हाँ तो यही लिए हम एक्स्ट्रा बनावे दिहे रहन, हमें पता रहा। तो अब पी लिया जाए तीनों जनी, हम जाए फटाक से अब जल्दी से तैयार होई। छी, ई का रे दखिनहिया छींक दिहे। अरे तो का करें जीजी, छींकियो के रोक पा है। हे बाऊ, हे देवरानी, अरे रुकी जाओ, ना जाओ अबहीं, छींक दिहे बाटी। हाँ दादा, छींक ऊँक आइ गा है दखिनहा के, थोड़े देर रुक जाओ। और का दादा, कहूँ बिलार राह काट दिए, और चाहे केहू छींक ऊँक आइ जाए, तो कहूँ जात रहे तो रुके के चाही। ऐसन है ना दीदी लोग, हम बाऊ अगर ढोंग लइके चलबे तो बिलाई जाब। केहू मरत रहे और डॉक्टर ऑपरेशन करे जात है, वहीं केहू छींक आइ जाओ, अगर ये गोरे लागे कि मनैया छींक दिहे बा, एक कुछ देर रुका ऑपरेशन करी, तब तो मनई मर जाए। अब केहू के पेटे में लड़िका है और जोर जोर चिल्लात ही, डिलीवरी होए क है और केस बड़ा गंभीर है, तब डॉक्टर कह दे कि फला मनई छींके है, थोड़ी देर बाद कर, तब तक तो पुटकिन जाई। हम ढोंगे ओंगे में नाई बाझब, जाए थे फट से तैयार हो निकरब। यही से कहा है जिज्जी कि जरूरत से ज्यादा पढ़ो लिखा नाई होए के चाही। हाँ दादा, ई कुल मनबे नाई करती वह। अरे चुरैली भूत के बात करो, नजर टोने के बात करो, कहानी ई कुल अट्ठू ढोंग हुआ। जाने कुछ तब तो। अरे कहन पपड़वा तर दियो, झूरा चाय लाग गई नहीं। अरे तो देखत नाई हो, जल्दी आनी। चलो पी लिया जा, नहीं सराय लल्ला जाई। अब तो आज लास्ट दिन रहा उनके, और मारी लई गई। ये हम नाई हमरे लोग कामयाब भन, चल दी इम्तिहान देवे। और का? अरे, ई तुहे देखी त तीन ट्रिप में आज बर्तनवे घूम घूम माजत हियो। अरे तो अब पेपर ओपर दे भन छुट्टी पान, तो एक्स्ट्रा काम करे के हमार आदत है। ई थोड़ो ना कि जितना कह पाई उतना करी, हम ज्यादा से ज्यादा काम करे के कोशिश करा करी थे, बशर्ते हमें टाइम मिले। जितना खींच पाई थे उतना खींचा चाहित है। अब देखो इतना माज लेन धोए ले ना, बाहर फिर जूठा हुए, फिर आग माज ले। लेकिन एक बात है यार, भौजाई लोग के साथे हमरे निबाह लई गयू तू। बीएड किहू, टेट, सी टेट, सुपर टेट, कुल क्वालिफाई कई लिहू और घर के कामो कुल किहू। ससुराल में रह के काम काज के साथ जौन औरत पढ़ ली, वो सबसे महान ही। अरे अभी कहाँ रिजल्ट निकरा, डिग्री तो सब ले बैठा हाँ, रिजल्टवा निकले दियो। अरे तो पूरा एग्जामवा आज तक दिए तो कहूँ नहीं फेल होई तो हमें फेल हो जाबू। देखा जाए जौन होई, अब जौन ख्वाहिश रहा पूरा होइ गया, पढ़ी बहन, डिग्री हासिल कइ लिहे आई, चाहे नौकरी मिले या ना, मिल जाए तो और अच्छी बात है। अच्छा चलो उठो ना, चलो एक कप कॉफी बनाए दो खूब बढ़िया, हम कत्ती दूधवा है? हाँ दूध है। तो चलो बनाए दो तो। अरे एक कप थोड़ो ना बनावा है, क्यों ना क्यों तो अब्बा कह दी हम पियब। अरे तो परिवार का मतलब का होत है, हम क्यों ना क्यों कहबे करी। चलो अच्छा उठाए ली बर्तन तब चली। ओह, इतना टेंशन है रिजल्ट का लेके कि काव कही। पास होइ जाइत, मेहनत का फल मिल जात, मजा आ जात। यो मोरी मैया पगला मरी ना जाए। जतना तो दादा यन्ना कॉपी किताबी से यारी दोस्ती है, उतना तो देवरान जेठान से नाई। करिया टेढ़ करे आराम फरमावत ही। तनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। हे हम चले नेक रस्ते पे, हमसे भूल कर भी कोई भूल होना। चला झाड़ू वाड़ू लगा लिहन बढ़िया। अरे का भा हो देवरू, कुछ हाला भला चला। सुनी था आज देवरनिया का लेझरट निकरे वाला है। हाँ, हाँ, उहै खुशखबरी सुनावे कत्ती भौजी आयन है। अरे, पास होइ गई। रे बाप रे बाप, पास होइ गई रे बाबू, मार लइ गई रे। अरे रे बाबू, हम तो हल्के में लेत रहन, हम नाई जानत रहन रे बाबू, हमार पतोहिया तनी लायक ही। वो देख रे ललकी दखिनहिया, ई तो बूढ़ा जुरते बदल गई रे। हाँ, जीजी। का भा भौजी लोग, अरे बधाई उधाई नाई देत हो, देवरानी मास्टर बनि गए। हे मोटकी पतोहिया, अरे आधा किलो ले भेली धरे है, छोट छोट फोरी डार सिल पर, और घर में प्रसाद बाँट दे, कुल लड़के खाए हैं। आज सभै मुँह मीठा कइ लो रिया, देवरनिया तन्हन का महटराइन बनि गए। का भा हो? अरे रिजल्टवा निकला कि नाई? हमार एकदम जान लो मूड खराब है सबेरे से, कामे मन नाई लागत है, लेकिन करा करी थे काम। अरे जानू, तू पास होइ गयू। अरे बाप, अरे दादा रे दादा, बहुत खुशी भा, मार जियरा धकधकात है, जाइत है जे हमें पहले पैदा करे रहा तेका खुशखबरी दिया। अरे हो देखो, पहले चल दी अपने मम्मी के बतावे। देखियो अम्मा। हाँ दादा, पहले सास तब महतारी हुआ थी, ई नाई कि पहले आपन महतारी। यह हुआ पढ़ा लिखा का अकिल नाई हुआ नहीं अम्मा। अरे काहे कौनो बेजा कहा थी, जे पैदा किहिस तेका पहले खुशखबरी नाई सुने के चाही? जे पहले वन्हा पैदा करे है तेकर अधिकार है, हम थोरो ना पैदा करे रहन। इतनी लायक बिटिया पैदा करे रही तो ओकर महतारी ना सुने? जा रे है भैया, ऐसन करू ना, जा 5 किलो ले लड्डू लइया और टोला मोहल्ला मा बटाई दी। पूरे गाँव नाई बटइबे, खाली जे जे आपन बहुत हितैषी है तेका तेका। ठीक है अम्मा, ठीक है। बेसनवा वाला ना ले रे बाबू, वह बुदिया वाला लाए। हाँ, हाँ अम्मा, बुदिया वाला लइबे। अम्मा, अब तो वो महटराइन बनि गई, हमरे लोग का कौनो कदर है नाई रही घर में। मने बताओ, उन्हें तो गोड़ धरे के चाही हमरे लोग का, जेठानी लागी सब है। सास का गोड़ तो धरबे नाई करी, हमरे लोग तो खास पटीदार होई, आधे हिस्सेदार उनके में की। हमरे लोग से का करे खुश रही हैं। अरे खुश ही अबहीं, महतारी से बताई दे, ओकरे बाद अब्बा आई सबके गोड़ धरी, घबराओ ना। और काहे तोहरे लोग जीव छोट करत हो कि तोहरे लोग का कदर नाई रही? पानो अंगुरिया बराबर नाई हुआ तेका हमहू जानी था बच्चा लोग, टसन ना लियो। वह नौकर ही चकर ही तो तोहरे लोग घर संभारत हो, बात बराबर है। वही में एक पतोह नौकरी चाकरी पाए जाता का माना एक ठुक छोड़ दे, ऐसा नाई करब। जाओ आधा किलो ले भेली हो का फोरी डारो, तब तक लड़के मुँह मीठ करन। ठीक है अम्मा, अब निश्चिंत होइ गए ना माना, हमन के जेरा लाग रहा कि दुई मेर मुहाबू। आ दुई मेर जे करत होइहैं, बुजरो लोग जे करत होइहैं, हम दुई मेर नाई करब बचवा।